ये दांता गाड़ू हरदम मोबाइल चलइहैं, इनका कौनो काम धाम नाई ना, दारू पी के केवल मोबाइल चाहिए। मोबाइल द्या। मोबाइल पियत ही, दे मोबाइल। काहे दी? दे। कौनो काम धाम बाय ना, दिन भर यही मोबाइल में खोदत रहा हाँ, थे। कौनो काम ना। हाँ? कुछ करे के तो बाय ना तोहका। कुछ ना। हम चाहे जौन करी, तोहसे का मतलब बा? कैसे करबू तो? कराई ना दे तोहका ना। अबहीं जौन है हमसे लड़ा ना फालतू, हम बताई देत ही। लड़ा ना, हम बताई देत हम ही। लड़ब तो का, जौन करे हो कइ ले। अबहीं हम तुहें मार देब। हम लड़बे, जौन करे हो कइ ले। मम्मी कहे पापा के मार दूँ। अरे जा, जा, नहीं तो भाई तुहूँ के मार दे। जा तुम जात ही बिटिया, दामाद के। हाँ, नाना। कैसे आया बाबू? बस ऐसे आए, हमसे भाई ढेर दिन हो गए, बिटिया तुमने कहीं मिल आई। हाँ, और ठीक है बाबू? हाँ, ठीक है। और अम्मा भले हैं? हाँ, सब भले हैं। और आपकी तबीयत ठीक है? अपने नाना के ताईं पानी वानी ले आवा। और बाबू, अम्मा हमरे भले हैं? हाँ, सब भले हैं। और का हाल चाल यहाँ? सब ठीक है। कहाँ गए दामाद? अरे यहीं कतो अबे रहन, मोबाइल देखत रहन, अबहीं कतो गए हैं। बुलवा लो उन्होंने। चला ठीक है, रुक जा, बुलावत है। ए भैया, ए भैया, बोलो। का? हियाँ आवा। का? जा अपने नहीं पापा को बुलाए ले आवा। आवत है। जा बाबा, बुलावत। वाह, नाना है। अरे बाबू आए हैं। आगे। हाँ, लागे। और कैसे आवा? कैसे आयु भत हा? हाँ, बस ऐसे ही आऊ बा। हम कहे जाई ऐसे बिटिया दामाद से मिल आई, एकरे बाद नेवता दे दी, शादी पड़ा है। केखर नेवता? शादी पड़ा है इनकी बहिनिया का। चला ठीक, हमारी बहिनिया का है? हाँ। हाँ, तब तो आऊ। हाँ। कब है बाबू? 16 मई का। चला ठीक है, फिर आई जाए। ठीक है। हाँ। बस यहीं आया का और कतो जाओ? बस अबे हियाँ आई, अबे जाते ही तोरे बुआ के। अच्छा, चला ठीक है फिर। अब देखत हा बाबू, अब ये दिन भर मोबाइल चलावत रहत हन, दारू पी के आवत हन। अब ई तो राज का आ जाए बिटिया, ई चलत रहे। हाँ। तो ये बिटिया है। ठीक। और छोटका के ले आऊ। ठीक है, ठीक है। जा खुद हमको 3 घंटा लगावत ही, जल्दी आवा। हाँ, आवत ही। चला, अब बेन ना होत यहाँ। बैठ लो मेहरारू। हाँ, बैठ लो। चलिए। कैसे लफा दिए है मेहरारू। बैठ गया, साइकिल ये बेकार हो जाती है, चलती ना ना हमसे। हाँ, हमारे बैठे साइकिलिया बेकार। दिन भर साइकिल पंचर तो ना है, उतरा होते हैं। पंचर यहाँ चला पैदल घसीटा। दिन भर इनके तो दारू पियत रहिए, साइकिल न बनवाए पाइए। अरे घमवा पैदल लइ चलत हाँ दांता गाड़ी। चुप रहो भी है, तो साइकिल ये पंचर होइ गए रहे। ई नाही तो मनई जौन है गाड़ी ओड़ी खरीद ली, जल्दी पहुँच जाई। हाँ, पैसो दे, हाँ, बाबू का दे, दे, दे।